आज मोटका तोहे चारा पानी देवे नहीं आई ही। आज हमहिन देबै तोहे चारा पानी, खाइ ला हाली हाली। मोटका तो बढ़िया बहाना पाइ गई, कहिन कि हम जन्माष्टमी बरती है, आज चारा पानी देवे अउबे न करी भैंसी के। आज कुल हमही के हरहा भैंसी गोबर पानी कुल करे के पड़े। और हमसे बरती उरती नाही सपरत, यही मारी हम नाही बाही बरती। तवन बुढ़मचा हमसे कह दीन कि जा तू गोबर ओबर फेंकी डाला। बड़की पतोहिया और छोटकी पतोहिया जौन हो बरती बाहिन। सबेरे से मर जाल जाओ, एको मिनट हम बैठे पाई? जितना कुल बाहरे भीतर ला काम बा, कुल हमही करे के पड़त आज। बड़की पतोह बुढ़मचा के जौन हईन, उ तो बरतई हईन, लाडली पतोह हईन ना उनका। पूजा पाठ प्रतिज्ञा करत हईन ना। चली बहिनी, गोबर सोबर फेंक के नहाई धोई खाई, दुई कवर भूख लाग बा है। जिलकी बनाई के धरे होए, चली नहाई धोई खाई, पेटे में चूहा कूदत बा हमरे। सबेरे से उठी कामे काम, बरधा भैंसा के नाई लगी है। अरे बहिनी, ई हम का देखत हई? ई त ऐसा लागे जैसे हमरे भिठौरवा में के उपरिया निकाला बाटे। ऐ गिनी त बहिनी कई लाइन बा है, अबे काले हम जोड़ के गए और आज हमें कैसन कम लागत है। ऐ गिनी ददाई त एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, पूरा 200 उपरी बा। अब कौनो चोरावे चोट्टी नहीं है, तब बताई नगद के। अब दहजरिन कौनो चोरावे, एक्को उपरी जो कम भ, आधा जो कम भ, तब बताई था आसपास वालिन के। चोराई चोराई कुल हमार उपरी धई लेथिन भतार काटिन। सन चोट्टिन बाहिन भतार काटिन की उपरी तक नहीं छोड़त हइन। का बतावा जाए बहिनी, देखा कैसे जमाना आ गया बा है। तो बाहरी बिलाई त थोड़ी ना आवत होई ही, ही आसे पास कोई भतार काटिन चोराई चोराई हमार उपरी कंडा धई लेत हइन। नहीं पाथत पाथत मर जात है, ये भतार काटिन नास पीटिन चोराई चोराई धई लेथिन उपरी कंडा कुल। हमें काहे सुनावत हइन कि जाबे बतावत है तोहका हम नगद के। कहो हे ललका, के के सुनाई रही हो कब से चोट्टिन चोट्टिन, हैं? कब तोहार उपरी कंडा चोराए है? हमें कबो देखू चोरावत पचरावत? तब से हम कब तोहे कहे कि तोहे चोराए हो? आना होई तो कोच जाए। अब के के मारे कब तक सुनाई रही हो पड़ोसिन पड़ोसिन, चोट्टिनिया चोट्टिनिया कह रही हो, हैं? अरे तो का खाली तोहे ही हमार पड़ोसनिया हो? अगल बगल देखा सबे मार उपरी कंडा पाथत बा है। के काहे चीटा काटत बाटे? तोहके काटत बाहे चीटा चीटी सांप गोजर, तबे कब के सुनाई रही हो। जबान संभाल के बोलू, जौन सांप गोजर कटवावत हो, तोहके काटे अजगर। के काटे अजगर? हमें का करे काटे रे? हैं, नहीं तो घंटा भरे कोई गया सुनत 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 कान पकी गवा। हाँ, चोट्टिनिया कंडा चुराई लगी, उपरी चुराई निपोर चरखा बतियाई रही हमसे। ऐसन बोलत हो जैसे तोरे उपरी कंडा में जेवर लटका बा है, जौन तोहर सब उपरी कंडा चुराई है। खुदे हमरे तमाम उपरी कंडा बा है, तोके कम पड़े तो ले ले हमरे यहाँ से। ना जरूरत तोरे उपरी कंडा के। खुदे गैस धरा बा घरे में, जब गैस खतम हो जात है तब उपरी कंडा उही बिन पाथे है, उ चूल्हा बनाई थे। कंडा लेके हम का करब रे? हाँ तो बड़की रहीसिन बनत है तो बन, हमरे नहीं बा है गैस। लिए तो ये उपरी कंडा बा है सब कुछ। और जब इहो मनई चुराई लेही तो कहबै ना, उपरी कंडा पाथे में इतना मेहनत लागत है, दुपहरिया तिजहरिया जब हम टाइम पाई तब आई के पाथी थे। हमके काहे सुनावत बा है? जौन तो चुरावत है ओके सुनाओ। ओके नाहीं सुनावत है, जे केहू चोराए होई हमार ओके चिटका लागे, तो ऐसे कहब। तो हमें ना सुनावा, हम तोरे उपरी कंडा के नाहीं भूखी पियासी है। अबे कहबे, एक दाईं ना हजार दाईं कहबे। काहे चिटका लागत? अगर तोहे चिटका लागत तो तहीं चुराए है। काहे ढेर बड़ बड़ बोलत हो? देवरानी हो तो देवरानी नाहीं रहा। अबे हमरे मुँह से उल्टा सीधा कुफार निकले, ये जान लियो। का बोलबे तै बोल, बड़की बोलवैया पूछ भई है। तो ऊपर से उपरी कंडा हमार चुरावत है, और कहत है मुँह जिन खुलवावा। का सीधा बोले ही हमके चोट्टिन कतौ के। चोट्टिन रे तई। का चोट्टिन रे, हम का चुराए है तोर? तो हमहू ना चुराए है तोर। जबान संभाल के बोले। ऐसा ना हो कि आज के बाद हमरे घरे दुआरे कबो दिखाई मत पड़ो। तहू जिन आए हमरे यहाँ। तोरे घरे दुआरे जाए बिना केहू मरा नाहीं जाता। हरामजादा, ललकी ललकी करत है तो ललका कपारे पे चढ़त है। आसन पे बैठी ही। ए बहिनी, जाए दे तू, हम तोसे बातें ना करे चाहती, जा। हमहू ना सौ तोसे बोले, समझे? सबेरे सबेरे एकदम दिमाग खराब कर दिहे से। ए, देखा ला बहिनी, केस जमाना आ गया बाबा, चोरी तो चोरी, ऊपर से सीना जोरी। आवल बहिनी, एस पड़ोसी मिल जाए तो का होए दादा? भतार काटिन के जिज्जी जिज्जी करत रहा, लेकिन जिज्जी के समझ में नहीं आवत। बड़वा नहीं नीक बात, कम से कम बतिया त नीक कर। हाँ, तब से तू बड़ी सुग्घर बा हो थपुआ। त हबे के है सुग्घर, ते कहबे तबे क्या? लूटा जुल्फा। सुन, सुन रे, सुन, का कहे तनी फिर से बोलता? का करबे? आइ त गएन, बोल। ज्यादा बोलबू ना चटकीला भतार काटा, तिही कंडवा मुँह दरेर दे तोहार। हमार दरेर देबे त का हमरे हाथन दही जमा बा, हमहू तोर दरेर देब। आस पीटी कतौ के। का बताई अपने बुढ़ंचा के, दुनिया भरे गांव देहात छोड़ के यही मोहल्ला में आइके बसे के रहे नहीं। दादा रे दादा, दादा। हमें मुँह काहे गिरावत है रे? हे गिराउब हमार मुँह, हम चाहे जौन कही, मुँह में आए जौन मन करे हमार तवन करबे, ते का करबे? तो घरे हमरे मांगे कुछ तब बताओ, ले कटोरिया हमेशा जौन पहुँची रहत हूँ। टिपोरा पहुँच जाही कुकुरियन नहीं है, जिज्जी तेल दे दे, जिज्जी चीनी दे दे, जिज्जी सब्जी दे दे। अरे तब से तय कहाँ बतियावत है, तहूँ ते आवत है, कमर लचकावत के पहुँच जावे कटोरा लोटा लेके मांगे। एक बार भुखान बाई, सब्जी दे दे, रोटी दे दे, माठा दे दे। अब एक गिलास तेल लइके भतार काटी देहस नहीं। चुपचाप मनई ने इज्जत से पहुँचाई दू हमार तेल। फ्री फंड में नहीं परब जौन लइ गयो भुलाई गयो खाई के। तू जौन हमरे यहाँ से लहसुन लइ गए रहू, प्याज लइ गए रहू, जीरा लइ गए रहू, ओके पहुँचाई दे चुप मार के। जिज्जी खतम होइ गई, तनी दे दे, तू मेहमान आई हैं। अरे सुबेरे आई के खड़ी होइ जही दुआरे, हमरे ही दुआरे देखा दे भतार काटो। छो काम होए त कुकुरियन की नैया जिज्जी जिज्जी दांत निपोरत के पहुँची रही। खा भतार काटो, कैसे कैसे लड़त हैं। लड़ाकू भई हैं, लड़ाकू। अरे कुछ आटा जुहात नाई। बहिनी बियाह पड़ा रहा त हमार लुगरी मांग के लाई गई रही, चमक चमक मटक मटक के बियाहे में। तो वह समय मझिलकी छोटकी जिज्जी बड़ी नीक लागत रहिन। हम तोर पहिन के गए रहे चमक चमक के अपने बहिनी बियाहे में, तहूँ तो हमार झुमका चप्पल लइके गए रहे अपने भाई के बियाहे में। नाई खियाल बा तोहका? जा बहिनी, जा अपने घरे दुआरे, हम तोसे लड़ाई नाई चाहत ही, जा। यहाँ से जा हट। हम जात त हवे के, का यहाँ खड़ी रहबे, लेकिन हमके चट्टी चट्टी मत कहे। अगर तोके ज्यादा शंका बा है, तो बोलवा ले अंडित पंडित के, बिचरवा ले कि अब तोर ऊपर ही कंडा चोराए बा है। नहीं तो चल मंदिर में, चल के जल चढ़ाओ ही, वहीं दूध के दूध, पानी के पानी हो जाए। तो बिचरवाबे करब। हाँ, नारियल मंगाए के रखत है, पता चल जाए के चोराए बा है। धइ ले, जौन तोके करे के होई, कइ ले आपन। ओके ले जो अपने ऊपरी कंडा धइ ले तिजोरी में। तोरे ऊपरी कंडा के तरफ देखे तक नहीं चाहे। मैं धइ ले तिजोरी में, काहे धइ ले हो? तोहार डर लाग बा, जहाँ बा वहीं पड़ा रहे। छुए केउ जनी भतार काटो लोगी। इतना दिन से सोचत रहे, जाए दे, जाए दे, जाए दे, बोलत नहीं रहे हम कुछ। मूड़े चढ़ जात जात हैं। बहिनी, ऐसा ऊपरी कंडा में तोहरे आग लग जाए। हम हाथ जोड़त है बहिनी, हम न लड़ पाउब तोसे, जा। बड़ी लड़ाकू मेहरारू बा बहिनी। मारत एकदम छकाई देहेस हमके लड़त लड़त सुबेरे से। नहीं ले पेटी अटैची में, नहीं पंडित से बिचरवाए ले, हमके नहीं तोरे कंडा ऊपर इस मतलब बा। चोराई पचराई तो ना हम डेराई। ऐसन ऐसन तो मेहरारू पड़ी बाहिन भगवान। भतार काटो नहीं ते, चोरावत चोरौते हैं, ऊपर से लड़ते हैं हमसे। बताओ सबके नगद के, छुए केउ जनी हमार ऊपरी कंडा। हाथ लगाए के जीभ निकाल लेबे हम। ऐसन तैसन मत समझिए हमके। अच्छे के लिए अच्छी बाही और खराबे के लिए एकदम खराब बाही हम, हाँ। चली बहिनी घरे, दिमाग चाट लेगे चटकिलिया भतार काटी। भूख लगा बा, दुई कवर खाई पी आराम करी, ऊपरी सुपरी बाद में पाथब। लड़त रहत हूँ। अरे तोहरे नान नान लड़का बच्चा हैं, दुइ ठे चटकिलियो के गदेला बाहेन। चटकिलिया जंतु ना, देश का हर हट बा है, उ तो हाथा उठाई देत है। समय नाही बोला तो चुप्पी मार लेत है, बादे में बदला लेत है डैनिया। ए बूढ़ा, का हम केहू से कमजोर बाही? हमें बहुत काम पड़ा रहा, नहाए धोए के रहा, खाए पिए के रहा, यहाँ के नाते हम चली आए, नहीं तो नहीं अगवाई देत आज। अच्छा चल मझिलकी, दिमाग पहले शांत करके खाना खो। का बनाए बा छोटकी? अरे पनीर बनाए बा, भिंडी भुजिया बनाए बाटे, चावल बनाए, रोटी बनाए बा, चुपाई मार के खा। और बड़की जिज्जी तू ना खाबू? अरे हाँ, हम तो भुलाई गए, तू तो बरती हुआ। अब का खाबे बहिनी, हम तो बरती बाही, 12 बजे राती पूजा पाठ कर लेबे, त अपन केला वाला खाए लेबे। तू सभी खाई ले जाओ, खाए मन करे तो। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा बोला। चला हम तोहे पैसा दे देत हई, जाए के चौराहे पर से कृष्ण गोपाल के खूब सुंदर के मूर्ति ले आ। खाना मुही धई दू, खूब सजाए उजाए देहु, और पंजीरी उंजीरी खूब सैगर ला बनाई देहु। अपने अगल बगल के मेहरियन के और लड़कन के टोला मोहल्ला कुल बुलाई लिहा जाए, रात में अपन भजन कीर्तन किया जाए, ढोलक मजीरा बजाए के। जब 12 बज जाए तब सब जने अपन पूजा पाठ के जौन चढ़ावे के चढ़ाई दिया जाए। बड़की जीजी, हम तो बरती है नहीं, तो का हमहू कह सकी था? हाँ बहिनी, काहे नहीं कह सकतू, जेकर जहाँ श्रद्धा हुआ करत आपन। अगल बगल मेहरियन के तो हम कब्बे कही आएन। अरे पतरका बहिनी, तू हमारे घरे कैसे ऊपर आई परू? अरे बड़काई जीजी, हम सोचे कि तोहरो घरे बताई देई, अरे पंचन के तो पता ही ना होए। अरे का बहिनी, फिर कौनो बिटिहनी भाग गइन का अपने गाँव के? भाग तू मोटका बहिनी, तोहू जौन बोलत हऊ ना। बहिनी, ऐसन कौनो हम संदेश लेके आऊ तोहरे घरे? केहू घरे पर पंचायत नीक नाई लागत करब। ई जौन चुगलाई करत हुई, तोसे बतावत हुई कि बेटवा भाग गए, केकर बिटिया भाग गए। ये मेर के बात केहू घरे नाई करे जाए। अरे नाई बहिनी, काल हऊ कि जौन शकुंतलिया आए रही, उहे बतावत रहे, कहा कि ए भौजी, जौन अपने गौवा के सुनीतिया रही, ओके मंगरुआ लेके भाग गवा। उहे बहिनी, तू आओ त हम सोचे आजो त नाई कौनो बिटिहनी भाग गई। अरे नाही बहिनी, अगर हम जनतौ रही त तबो केहू घरे नाई जाई थी सब पर पंचायत करे। अरे बहिनी, चार चार ठे बिटिया बाहिन, आजकल के केहू भरोसा नाई, केहू कहे सुने जरूरत नाई रहे, केहू हंसे के ना चाहे केहू के ऊपर। अरे पतरकी, ई बात एकदम तै सही कहे। अरे केहू बेटवा बिटिया निघर घर निकल जाए, भाग पराई जात हैं, लव मैरिज कर लेत हैं, तो ई कुल बातें पे महतारी बाप के ऊपर, घर परिवार के ऊपर हंसे ना चाहे केहू के। जेकर बेटवा बिटिया बहन ये मेर के करम कई देत हैं, तो महतारी बाप के कोनो गलती नाई रहते, दोष न लगावे चाहे, हंसे हंसारत न करावे चाहे। और बहिनी पतरका, का बतावे आए हो? आवा बैठा खटिया बतावा। अरे काकी बतावे आए हैं, अपने गांव के प्रधान बहुत बड़ा इनाम रखे हैं, जानत हू? हाँ, कैसन इनाम बहिनी? अरे आज प्रधान दही हांडी प्रतियोगिता कराए रहे हैं, हांडी फोरे वाला। जन्माष्टमी हो ना बहिनी, तो उहे दही हांडी प्रतियोगिता करवाए रहे हैं। जानत हू मोटका बहिनी, बहुत बड़ा इनाम धरे हैं, जे केहू जीते ओके उहे इनाम मिले। तब तो बड़की जीजी हमें पंचन सबके हिस्सा ले चाहे ओमा। पतरका बहिनी, ई तो बताए दा कौन इनाम हो? अरे बहिनी, फ्रिज, बहुत बड़ा बा फ्रिजिया, जौने में का कही जात है, ठंडा ठंडा पानी कुल कुल रखी जात है, पी जात है। अरे बहिनी, उहे जान ला अगर जेके मिल जाए ना, तो जिंदगी बन जाए उ फ्रिज से। बहिनी, जेकरे घरे मिल जाए वही ना, ठंडा ठंडा पानी पिए के मिले ओके। अरे हाँ बहिनी, फ्रिज तो हमके बहुत पसंद बा है। का बताई बहिनी तोसे, एक दाईं अपने बहिनी के यहाँ गए रहे बम्बई, तो उनके यहाँ फ्रिज रहा, जवन ठंडा ठंडा कुल कुल पानी निकाले कि पूछा मत, पीते मान एकदम दिलवा मनवा एकदम ठंडा हो जात रहा, एकदम बहिनी मन खुश हो जात रहा, एकदम प्रफुल्लित हो जात रहा देहिया। तो हे पतरका बहिनी, तब तो हम जरूर हिस्सा लेब और जीतब जरूर। ला अच्छा, प्रतियोगिता में हिस्सा ले जात हो तो ले, हम ना मना करबे, लेकिन हाथ गोड़ मत तोरत तारा जाओ दही हांडी प्रतियोगिता में। ओ बहिनी, खाली मेहरियन के प्रतियोगिता हउवे, लइकन के नहीं ना? ए काकी, खाली प्रधान मेहरियन के कहे ना, खाली मेहरिये मेहरिये। काहे गाँव के मेहरिये कहीं बाहर जाए ना पावतीन, कहीं हिस्सा प्रतियोगिता में ले ना पावतीन, ना दंगल कुश्ती कइ पावे। ई नाते प्रधान मेहरियन के खाली हांडी प्रतियोगिता रखेन। तब तो बड़की जिज्जी चला जाए जरूर। कितने बजे होए बहिनी, बताई दे टाइमिया। ए ललका बहिनी, 5 बजे शुरू हो। ए बहिनी, जा सबके घरे बताई दे, हमहू अउबे 5 बजे। ए बहिनी, हम सबके घरे घरे बताई है, तोहरे घर रह गया हुए आए तोहे कहे। अरे का बताई काकी, प्रधान हमके 500 रुपया देहन कि पूरे गाँव के मेहरियन के जा बताए आवा। और जौन ड्यूटी रहा, हमहू बताए आए, हमहू के एक दिन तो मजूरी मिल गई। बढ़िया हो बहिनी पतरका, तू तो बैठे बैठे कमाई लिहू 500 रुपया। चला बहिनी, हमहू अउबे प्रतियोगितवा में, का जाने हमही जीत जाए फ्रिजवा। हाँ बहिनी, काहे ना, सबके आवे चाहे, हमहू चलब देखे। हाली हाली ललका खाई ला, और छोटकी कहाँ बा है? ओहू बोलाई ला, हमरे घरे के तीनों पतोह जइही, तीनों जनी। किलिया आए, पतरकी आए, सफुनकी आए, जापान आई, झमकना आई, मटकना आई, सब आई। बढ़िया से ध्यान से खेलत जाओ, फ्रिज के चक्कर में हाथ गोड़ मत तोड़ ले जाओ, हाँ। अरे नहीं सासू अम्मा, चाहे हाथ गोड़ भले टूट गए, लेकिन फ्रिज जीत के रहब। हाँ? का बतुआवत है रे छोटकी, हाथ गोड़ थोड़ी न तोड़े बा हमके। ना मिले तो ना मिले, दुख तो मिलबे करे गाँव भरे में। के मिले टोला मोहल्ला में, उही किहाँ ले जाए पानी हमहू सुबह रख देबे। ए भरे खोई जावा करे। नाही बड़की जिज्जी, जोर तो इतना लगाओ हमें से कि जने जीत जाए, और फ्रिज तो अपने घरे आए चाहे जैसे। चला ज्यादा जिद मत करे, जितना फ्रिज में कमाबू उतना हाथ गोड़ तोड़ के बैठ जाओ, उतना दवाई दर में पैसा लग जाए। ई बुढ़ना के जहाँ इनका रच के घाटा वाली कोनो बात भय, तहाँ इनका जान निकले लगत, प्राण निकलत है। के कंजूसनी बाहिन। ए मान ला हाथ गोड़ तोड़ के अपने घर में फ्रिज आए जाए, ई महंगी फ्रिज ले पाबू? अरे हाथ गोड़ टूट जाए तो दवाई दर्पण करवाई दियो। अच्छा ना खर्च हो पावे इनके जेबा से। देखत हो बहिनी, देखत हो इनका लीला, हाथ गोड़ भले के टूट गए, फ्रिज जीते के रही। देखा बहिनी, भैया बहिनी, आप लोग वीडियो में कंटिन्यू बना रहा, दही हांडी प्रतियोगिता में के जीतत है। तगड़ प्रतियोगिता बा है, फ्रिज के लालच में गाँव पूरे मेहरिया ही। चलो, सिस्टम तो बहुत बढ़िया है। अब देखना ये है कि कौन सी महिला ये फ्रिज ले जाती है। हाँ, ये फ्रिज है इनाम। इनके मिल जाते तो मजा आ जाते, मजा। मियाँ एकदम ठंडा ठंडा कुल कुल पानी पीत हम। फ्रिज तो बहुत बढ़िया बा है, कलर वलर खूब अच्छा लगता। अरे, अभी उसको हाथ मत लगाओ, जो जीतेगा वही ले जाएगा उस फ्रिज को। चलो, तब सब लोग आ गए, बनवारी की पूरी फैमिली आ गई है और इधर चटकीला पतरका आई हैं, इनके पूरी फैमिली I हैं। गांव की सभी औरतें इकट्ठा हो गई हैं प्रतियोगिता के लिए। आई जात गई नानी हरी घरे घरे उलट उलट, इनके सबके मारी केउ जीत पाए? लेकिन अब की हम तरे से ऊपर तो एकदम जोर लगाई देबे, जोर चाहे जवन हो जाए, फ्रिज तो जीत के हमहिन ले जाब। अब की तो चटकीला बहिनी फ्रिजिया जीत के हमहिन ले जाब। अरे तो प्रधान भैया, प्रतियोगिता कब शुरू करबा? 5 तो बज गया। हाँ बस काकी, बस शुरू होता है। चलो, टाइम हो गया, 5 बज गया है, शुरू करो सब लोग प्रतियोगिता। हे बड़की जीजी, ई गगरिया के तो खाली तोड़हे बा है पहुँच के। ए बहिनी, तो ठीक बा बतिया तोहार, लेकिन बहुत ऊपर बा, नीचे थोड़ी बा तोड़ लेबे। चला, दुई टीम बनी, एक बनवारी की फैमिली और एक टोला मोहल्ला की औरतें। तब चला, शुरू करत जा सब लोग। ए प्रधान भैया, पहले हमही खेले दा, पहले नंबर हम लोग जीत जाब तो फ्रिज हमरे हो जाए। हाँ हाँ पतरका बहिनी, पहले जीतिए तब तो मिलेगा फ्रिज। चला चटकीला बहिनी, हम सबसे ऊपर खड़ी होई। चटकीला बहिनी, तू हमरे नीचे खड़ी होई, फट से मटकवा फोड़ दे। पहुँच ले बहिनी, पहुँच ले चटकिलिया, हम बैठ के बतइबे नीचे से। ऊपर आ, ऊपर उठ। आई का बताई सुकुनका काकी, तुहू आई जातू रची। ए बहिनी, हम खेले ना आए, हम तो देखे आए प्रतियोगिता। करिया पिराता, ठेहुना पिराता, अगर हम खेलबे तो वही में दब जाबे, हम उठे न पाउब कबहूँ। थोड़ा और ऊपर चटकीला बहिनी, थोड़ा और ऊपर पहुँचा, पहुँचा। अरे पहुँचा बहिनी पतरका, अगर तू जीत गयो फ्रिज, तो हम तोहरे फ्रिज में पानी रखे आवा करब। जने खूब कुल कुल ठंडा ठंडा रोज पानी पिया जावा करी। फोड़ लिया जाए मटकी, फोड़ लिया जाए, नईकी फ्रिजिया हम सब जीत लिया जाए। ए रहे दे पतरका बहिनी, तोहरे बस के नाही है, रहे दे। हमके पंचन के जुटाई दे। देखा भाई, ई खेल के नियम हो, ई पंचे दू जनी अगर खेलत हइन, तो तोहू दू जने खाली खेले के पड़े। दू जनी खेल सकबू, ई नाई कि तीनों देरानी जेठानी खेली। ज्ञान प्रधान भैया, बड़की जीजी, तू और हम खेला जाए, छोटकरी रहे दे, खड़ी रहे अपन देखे। नहीं सासू अम्मा? हाँ ठीक बा है, हमें तो खाली देखे में मजा आवत है। ई बढ़िया फ्रिजिया लागत बाटे। हाँ, जीत जाबे तो खूब ठंडा ठंडा कुल कुल पानी पिए के हो जाए। वही तो कहा थी बड़की जीजी, ई पंचन के कोशिश कर लेवे जा, अपने सब जने पूरा जोर लगा के मटकी फोड़ के फ्रिज जीता जाए। खेलत जा भाई, पहुँचत जा जल्दी जल्दी। पतरका बहिनी, मारा फोड़ा। करत है रे चटकिलिया, थोड़ा और ऊपर ना उठा पावत है। अहे तोहके ना चटकिला, यही पर से हुरी देबे, ज्यादा बोलबू तो। और वही तब तो निहुरे निहुरे हमार पीठ कल्लाए लाए, करिया टूट जाता है। और चढ़ के कानून बतियावत हैं। जीत गया ना पतरका, फ्रिज तोहे देब ना, फ्रिज तो हमरा ही हो जाए, हम जीते है। अरे बच्ची, अरे लड़ाई ना करत जा, ठीक से खेलत जा खेल। अरे वो खड़े खड़े मार तोरे ऊपर, हमार गटई गर्दन पिराई लाग, हाथों पिराई लाग उठाए उठाए। एमे हमार नाई मेहनत लागत है। का भतार काटो, कब से इन्हें अपने पीठी पे लादे है, चढ़े चढ़े कानून बतियावत है। रह जा, इनके हम दे गिराए। नक बैठा हो चटकीला, हाँ? का काटे तू हमका गिराई दिहू? का करी तो ना गिराई ते? कब से पीठी पे लादे है, पीठ कल्लाई लगा, कनियाई टूट के, और ऊपर से कानून बतियावत है। चलो भाई, आ गए नेक्स्ट पार्टी। अब बनवारी के घर की फैमिली खेलेगी। ये लोग लड़ाई कर ली, इन लोग का बंद गई लोग। तोहसे चटकिलियो हम बाद में निपटब, पहले प्रतियोगिता हो जाए दे। उखाड़ लेबू हमार, हमहू निपट लेब तोहसे, हम कमजोर नाई है। अच्छा शांत रहो, लड़ाई नहीं करो, हार गई हो तुम लोग। आएंगी बनवारी की फैमिली। ए पतोहिया, तो हम खेल। हाँ बड़की जीजी, एकदम सही, एकदम सही निशाना लगाए हो। जी, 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 जी। ए हाँ रे ललकी पतोहिया, तनी और तैयारी ऊपर उठाई ले। बड़की जीजी, हाली पहुँचा, मटकवा फोड़ा, मैं कनिया पिराता है। पहुँचा थे रे मझिलकी, रह जा, थोड़ा टाइम लागत है, वो मुँहे कवर हुए पाई जाबे। तो ऊंचे बाहर रची और पीठ उठाओ। भले न पावे, न जीते तो केहू घरे में फ्रिज न जाए पावे, बढ़िया रहे तब। भगवान, हे भगवान, मोटकी न जीत पावे, न एनन कुल घरो घरो देरान जेठान ठंडा ठंडा पानी पी और हम सब ललचाबे। ललका दीदी, थोड़ा और आगे बढ़िए तो बड़की जीजी पाई जाही, निशाना लगाई देही। गलत करे बड़काई जीजी, हमके ऊपर चढ़े चाहत रहा, मार हम यूं गड़ुआन जात है। पहले काहे नाई बतायू नानी, अब हम चढ़ गए तो हम ही फोड़ब मटकी। एकदम सही निशाने पे है मोटका जीजी, जल्दी फोड़िए दही हांडी। बड़काई जीजी, नाई पावत हो तो एक छलांग मार के एकदम मटकी पकड़ ले। नहीं रे मोटकी, ऐसा मत करे, पता चला गिरे हाथ गोड़ टूट जाए। बड़की जीजी, छलांग लगाए मटकी फोड़ा, हाथ गोड़ टूट जाए तो कौनो बात नहीं है। इधर पन बूढ़ा कराए गई, तेल पानी मालिश हम कर देबे। लेकिन बहनी फ्रिज अपने घर में आ जाए, ठंडा ठंडा पानी पियाए। चला अच्छा बहनी, तब हम छलांगे लगाई थे। श्री कृष्णा। जी, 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 जी। नीचे, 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 हाली गिरा जीजी। अरे बहिनी, मटकवा पकड़ के तो हुई लटकी है, डर लागत है कहूँ गिर परी न जाए। बड़की जीजी तोहे कई दाईं समझाए है, हाथ गोड़ टूटे के मत टेंशन ला, हम मालिश वालिश कई देबे, हम जिम्मेदारी ले तोहार। अरे वाह, मोटका जीजी तो जीत गई। तो भाई, इस फ्रिज की विजेता है मोटका जीजी, अब बनवारी की फैमिली में ये गया है। ये प्रधान भैया, हमार जीजी कमाल हवे किहिन। अतनी नीक मटकी हो प्रधान भैया, हमार मटकी फोड़े के मन नहीं करता। ऐसन न करी कि मटका ले जाए अपने घरे, जौन दही माखन बा अपन घरे खाए लेबे। अरे मोटका जीजी, तू एके तोड़ लिहू, जीत गयू, एके चाहे फोड़ा चाहे खा। तो तोहरे घरे में ग, तोहरे नाम इनाम हो। देखा भैया बहिनी बाबू हरे, जन्माष्टमी में हम जीत गए प्रतियोगिता में फ्रिज। तो बहिनी हरे, हमहू गर्मी में कोल्ड कोल्ड पानी पीबे। हाँ, तो घर में फ्रिज न होए बहिनी, ठंडा ठंडा पानी पिए के तो आ जाए हमरे घरे। लोगन के मीठा खियाए, कोल्ड कोल्ड पानी पियाए देब। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, अगर आप लोग के हमारा वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट करिए और हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। अब मिलती हूँ नेक्स्ट वीडियो में नए वीडियो के साथ।